बोलिए। गौवा क मेला, गौवा क मेला, इहे हात है भइया गौवा क मेला, जहाँ हमरे गौवा के दाऊ क बेटवा लगावत है जलेबी क ठेला। तो भइया, गाँव क मेला आप सब देखे होबे बहुत, तो गाँव क मेला हम आप सबका दिखावत बाटे। देखें, बहुत मेला लगा बा। और आप सब भइयन से निवेदन बा कि वीडियो अच्छी लागे तो जरूर शेयर करत जाए। और गाँव क मेला आप सबका मेला में देखें तमाम तरह के दुकान, दुकान तो आप सब पहिले देखे यहाँ, लेकिन यहाँ देखें। तो गाँव के मेला के बातें कुछ और होत है। बचपन में हमहू तुहू सबके हो तो बहुत मेला देखा गया है ना। तो आज तोका सबका फिर से पुरान याद ताज़ा कराए दीन जाए। और देखें, जैसत जैसत शाम हो जात है, ओसत ओसत मेला में भीड़ बढ़त जात है भइया हरे। और देखत है ना, अबहें तोका सबका चोटही जलेबिया के दुकनिया दिखाई थे। और देखें, मेला में बहुत भीड़ बा। गाँव मा कौनो गदेला ऐसा न होए जे बचपन में मेला न देखे होए। और आप सब यह जानत है कि दशहरा के बाद मार मेला के भरमार होए लागत है और बहुत मेला लागत है। और सबसे ज़्यादा तो आप जानते हैं टिकिया, चाउमीन, चाट बिकात है मेला में। तो आप देखें, चाट के दुकान पर सबसे ज़्यादा भीड़ आप सबके देखे के मिले। तो अब तोका सबको चोटही जलेबी दिखाई दी, हैं? मेला में गया और चोटही जलेबी न खाया, जान लिया कुछ नहीं खाया। तो जल्दी ना आप सबको चोटही जलेबी दिखावे चलते हैं हम सब। तो यह बा हो चोटही जलेबिया, हे या चोटही जलेबी देखें। अब और जलेबी तोका सबका दिखाई हम। मेला बहुत लंबा लगा है, दूर तक मेला फैला हुआ है। अब कहाँ ज़्यादा दूर तक आप सबका दिखाऊबे ना, तो बड़ा देर हो जाए, बड़ी लंबी वीडियो बन जाए। लेकिन तोका सब बताए ना, टिकिया चाट के दुकान पर ज़्यादा भीड़ देखे के मिलत है। तो हियाँ आप देखें, जहाँ भी टिकिया चाट के दुकान दिखाए, बड़ी भीड़ हुआँ मेला पर रहत है। तो चोटही जलेबिया टिकिया दुकान पर आप देखते हैं, यहाँ मार धुआंधार भीड़ बा। लेकिन आवा तोका सबका चोटही जलेबियो दिखाई दी भइया। ये अभी ना कि मेला मा सबसे ज़्यादा चर्चा अगर रहत है, चोटही जलेबी के रहत है। तो भीड़ तो मेला में आप देखा, जबरदस्त भीड़ है। लेकिन चोटही जलेबिया की दुकनिया आप सबका जरूर दिखाऊबे, और पर जल्दी हम पहुँचे वाला ही वह दुकान पर। यहाँ देखें, जलेबी की दुकान पर बहुत भीड़ लगी बा। देखें। तो देखत है ना, जलेबी के दुकान पर भीड़ लगी है, अटे नहीं पावत है। और ठीक है भैया, और टिकिया चाउमीन पर आप सबका हम बताए रहे कि सबसे ज़्यादा भीड़ अगर देखे के मिले, टिकिया चाउमीन के दुकान पर देखे के मिले। और धुआंधार डंगरी के मेला से यह लाइव तस्वीर तोका सबको देखे के मिलता है। प्रतापगढ़ की आवाज़ चैनलों पर देख सकत हैं, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल पर आप सब देख सकत हैं। तो ई मेला फिर से हम बताना चाहते हैं कि प्रतापगढ़ की आवाज़ चैनल पे भी देख सकते हैं आप, और डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल पर भी देखेंगे। तो आप सबका हम दिखावत है मेला डंगरी से, और मेला में काफ़ी भीड़ बा। हर चाट टिकिया के दुकान पे आप सबका भीड़ देखे के मिले। तो वीडियो अच्छी लागे आप सबका तो वीडियो शेयर जरूर करिहैं। और काफ़ी लंबी वीडियो बन गए, लेकिन एक छोटही जलेबिया के दुकनिया तोका सबका और देखाओ। तो आप सबका दिखाए, लेकिन यह हियाँ चोटही जलेबी दूसरी क्वालिटी से है और ओरिजिनल चोटही जलेबी यहीं हबो है। यह देखा, का होई करिया जे कैसे का होई गे जलेबिया? देसी गुड़े के आओ, थोड़ा विलायती वाला है। अच्छा, देसी गुड़े के आ। हाँ। बहुत बहुत धन्यवाद। तो देख्या, तोका सबके इतनी देर से मेला दिखावत रहे हैं, लेकिन चोटही जलेबी ओरिजिनल हियाँ देखे के मिला। या देखा, यह या चोटही जलेबी। और दुकानदार भैया कहत हैं कि ओरिजिनल गुड़े के आता है, बाकी तो लोग केमिकल मिलाए देत हैं। तो आप सब भैया के डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल और प्रतापगढ़ की आवाज़ चैनल देखे बिना बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में। नमस्कार।